चाचा, ए, रुको, रुको। हाँ हो। अरे, तोहे छोटकऊ का करे हेरत है, रिसियान है, लिहा करा है एकदम। यह गन्नवा कटाए हैं हमरे बल पर। हाँ। हमरे बल पर कौन जरूरत है कटावे का? हम कुछ कहे रहे? अरे, वो रिसियान है, सुबरवे से वो फरंटा है, कहे आज मिले, आज उनका बताई था। रिसियान नहीं है, हम ओकर जिम्मेदार नहीं है, गन्ना, गन्ना। देखो, देखो, जाके देखो, गन्ना, पता नहीं गन्ना का रिसियान है। रिसियान नहीं। का हो चाचा? हाँ। ई कहो रहा कि गन्नवा के पर्चिया देबे, हाँ। और गन्नवा सब झुरवाई डारी काई? काहे तो हमरे बल पर कटाए हो? तुहिन कहे रहा कि गन्ना जाओ कटाई दियो, तोहरे पर्ची हाथे में दे देबे। हम ऐसे हजारन में नहीं कही रहे, देखो सबका हम काम करी थे, ऐसे कैसे रहा जैसे सबका। हमरे कहे को हम कुछ पर वो तो का का कटा जा रहा? अरे गन्नवा झुरवाई डारी आपन। भूख जो अगर जल्दी से भूख दियो नहीं, गन्नवा यार कोनो में बेच ली तब तोहार बताई। जाओ, जाओ, हाँ। कर लियो। या, हमरे बल पर ये गन्ना बताई दे है कि जाओ गन्ना कटाओ, पर्ची दे दे। का करे हमरे बल पर गन्ना बोए रू है तो? कौन जोते हमरे बल पर गन्ना बोए का? पैजामा जा यार चाचा, दिमाग है खराब हमार, ठीक है।